बैठी हैं ना, आ का जानी कहाँ का निखरी गए। घर से निखर जात, गायब होइ जात, सब काम से छुट्टी मिल जात। देखी त फोन लगाई भला। देखा त भला, घंटीवा जात है मगर मजाल कि फोन उठाई लिए, एक घंटी में है। देख लिहन होइहैं ना कि कलुआ का महतारी का फोन आए, तब ना उठइहैं। हेलो। कहाँ बैठी है सबेरे से? अरे यार, ना इसी यार, तनिका जौन है कि खादी का पैसा दिए। अच्छा ठीक है, जहाँ हुआ, फट्टे फट्टे घर आओ, बहुत इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है? का होइगा? कहूँ तबियत खराब होइगा का? अरे तुम अइहा कि सब बात फोने पे पूछ लिया हो। अच्छा चलो ठीक है, रखो, अबै आइत। चलो आए जा जल्दी, हमहू तैयारी कर लई, इनका हम धंधा बताई फिरी। जल्दी जल्दी हम बासन भड़वा निकाल लाई। कलुआ के महतारी। आइत है, रहि जाओ। का जनी काहे खातिर इमरजेंसी काम कहि के बोलाए लिहिस।